का भा रे बुअली, काहे रुआवत बाटे? तोकर बप्पा कुछु कहिन है? बुअली, अब तुम्हें चढ़ाई यहाँ मारब वही लागे। काहे मरबू बताई? हम कौनो गलती करे ही कि अम्मा मरबो? अच्छा, अच्छा, हमार बच्चा, गलती नाहीं किहे, लेकिन ई बताओ का भा, काहे तू रुआवत रहो, ई बताओ। फुलकिया ना, लटोरी खेत में धान बैठावत ही, लटोरी के बगली बगली। आहि रे मोरे मैया भवानी, परई जाओ, आग लागे, धुआं फूटे। यनकै रोज के वहै खिस्सा। फुलगेना लटोरी के साथे बिया उखारत ही, फुलगेना लटोरी के साथे घास काटत ही, फुलगेना लटोरी के साथे गन्ना छिलत ही, फुलगेना लटोरी के साथे धान बैठावत ही। अरे तू मरी जाबो मरी। अरे यार, वका ना बोलो, प्रेमिका के दुख का होत है, अब का बताई तुहैं। हाँ, तुहसे बेहतर के जानी। सही बोले तू, सही। अब यार, हम कलुआ के थोड़ा सा, कलुआ के बात समझो यार, लड़िका हुए, जैसे कहूँ जीव लगाए है। अब तू नैहर में दिल उल कहूँ लगाई रहा कि नाहीं लगाई रहा, तू बताओ तो बताई। तोहरे के नाई हम नाई रहन कि छु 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 कुल रंग करी। मतलब तोहरे पीछे तोहरे गाँव के लड़के नाहीं परे कब्बो? नहीं। तौने पर तू अपने आप का बहुत सुन्नर बनत हिउ, यही से तुहैं कहित है, तू केथू लायक नाहीं रही, तोहरे नैहरे में जब केहू नाहीं पूछिस, हमरे माथे मढ़ दीन साला। अरे तू बहुत सूर्यमन रह्यो, एक पसुली के रह्यो नाहीं, तोहरे माथे मढ़ दीन, तू खियावत बाट्यो। हे, हे, तोहरे सब आपस में झगड़ा करे आए रहो कि हमार दुख दर्द समझे आए रहो? चुप रहो सारे, तोर दुख दर्द समझे में हमार दर्द बढ़ जाई। तहार दर्द नाई बढ़ी? तहार दर्द बढ़ी। जब दूसरे मेहरारू के दर्द लिहे घूमबई, तो तहार दर्द नाई बढ़ी? अब एक साइत और बढ़ी। केकरे बिया में खाद नाई परा है, केकर धान नाई बैठा है, केकर रुपया नाई निकरा है, बैंक से निकरवावे लई जाबो, केकर लेवा करावे के है, तुम्हें पूरा जिम्मेदारी रही, तो तहार दर्द नाई बढ़ी? अरे यार, तू बात नाई समझती है। जैसे पिछली बार प्रधानी में लड़ा रहन, भले हार गए जौन है कुछ वोट से, तो लेकिन ये कि अबकी बार खड़ा तो हुए है, तो लोगन के अगर काम नाई आइब, तो केहू कैसे आखिर में हमरे काम आई भाई? वोट केहू हमें काहे देई? तो यह नाते पब्लिक में जाए के परत है, गाँव गाँव घूमे के परत है, टोला मोहल्ला देखे के परत है, और सबसे ज्यादा वोट भौजाइन के होत है, तो भौजाई के वोट पकड़ो तो घर भर के वोट पकड़ उठत है, समझियो? कुछ वोट से हार गए रहो। अरे, ई कहो कुछ वोट पाए रहो खाली। हाँ, तो पहली पहली बार ऐसे हुआ था ना। अब दो चार 10 दाईं लड़ब हारब, लड़ब हारब, तो हमरो अनुभव हो जाई। आय, दो चार 10 दाईं लड़बो हारबो? अरे महाराज, एक चुनौवा तो 5 साल बाद ही आवत है ना, तो 10 चुनौवा तू हारे के तैयारी किहे बाटो, 50 साल ये हो जाई, तो तू जितबो कहिया? यही सब यहीं खड़ा होई के और पंचायत करत बाटे। भौजी बहुत सही कहत हो, बहुत सही। यह खाली एकरिया मारा चुनाव लड़त है ना कि अन्हे घर के काम ना करे के पड़े। और दूसरी बात ई है कि भौजाइन लोग से इनका मेल मिलाप हुअन करे, बातचीत हुअन करे, लेकिन भौजी इनके सथवा हम घूमी ना, हम्मे पता हम्मे। यही गौवा के कुल मेहररुए कहे, सुखे भैया, तू लड़ते हो तो हम वोटवा दे दी, तू जीत जाते हो। लेकिन निरहू भैया के हमें कौनो विश्वास नहीं, कौनो भरोसा नहीं है। पलरहा आदमी है, कौनी लंग हम ले आई जाए। यही नाते तमाम प्रधान अब प्रचार करे अकेले जात है। केहू सारे के भरोसा करे लायक नाई है। घूमिहैं तोहरे पीछे और अपन बनइहैं जुगाड़। बिहान का प्रधानी वही लड़िहैं और तू हो जाबो बेकार। ऐसे भाई कई जगह ही जे लिए घूमत रहे साथे साथे, घूमे वाले सारे प्रधान होई गे, और ते आज तक नहीं प्रधान हो पाए जे प्रधानी खातिर दौड़त रहे। ऐ निरहू भैया, तोहरे साथे तो जाब नहीं, जानो कि नहीं, दिन भर दौड़ावत है, कुछ खियौते पियौते होये नहीं, तोहरे जेबी में चार आना तो रहत नहीं है। अब हुआ है जेकरे हियाँ पहुँचे तो चाय पानी पियाई दिस, वह पियाई दिस, और नहीं तो हियाँ देखत हो ठर्रा पियावत ही ठर्रा। अरे सारे, जो हमें ठर्रे पियावे के होत तो हम ना जीत जाइत? हमहू बांट दिए होइत पैसा, पैसा होत, लियो भैया सब पाउच पकड़ो, समझो? लेकिन अब ठीक है, हिम्मत थोड़े हारब। अरे बाप रे बाप, घरे मुसरी डेहरी में गिरी तो मरी जाई भूखन, और बहिरे ठर्रा बांटत है, बड़का ठर्रा बांटे वाला है। अरे हमरो सुन लियो, केहू हमरो सुन लियो। सर, तोरे सुनन तो बवाल होइगे, झूठे हम चला आए तोर सुने। अरे, ई कलुआ काव कहत हो निरहू भैया? अरे ससुर, पेहटा भरे क है, दुनिया के सीखे अब्बे से। हाँ, इनके फुलगेनवा केकरे साथे धान बैठावत ही, केकरे साथे बिया काटत ही, केकरे साथे काव करत ही, ये घर बैठ के नहीं रोवे कहि दियो। और लटोरिया है, उहो सथवे मेहनत करत है, उहो मेहनत करत ही, तो मने अंते अंते करिहैं। भाई, एक मनई है, काम करिहैं तो सथवे तो करिहैं। बप्पा, एक बात जान लियो, हमरे चले पर नमक न छिड़को। जानो नाहीं तो हम छिड़क दिहन ना, तब खतम होइ जाबो। काव कलुआ, काव बताओ, बताओ कलुआ, बताओ, बताओ, बताओ। तै बताओ इनके बात जौन हुए तौन। ना, ना कलुआ, तै केहू बात ना सुन, तै उठ के जा, जा, तै सारे बेगड़िए करबे, जहाँ वो बिया हुआ उखाड़ी, तहाँ बियवे तै दिहे, झूठे दिहे तो भूजा चबैना तो पाई जाबे दिना भर, तोका तसल्ली रही कि देखत है। नाहीं, नाहीं, तू घुमाओ ना कलुआ, जाने कि नाहीं? कलुआ बताओ, कौन बात के बताओ। कल्लू भैया 20 रुपया धरे रहेन और सोचत रहेन चली कुछ चाय समोसा खाए पियाई, तो तुहू चलो मना कहे तो। अब बड़की अम्मा जाई चाय समोसा खाए आई, तब आई, तब बताई। अच्छा, तब ससुरो तुहू चलो, कटहर खियाई थे। हे, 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 याद आए, कटहरे के लियढ़ा बिकात बाटे ना, लिहा सब्जी बनावे के बाटे। चाउर थोरे काटा धरे ही तो सोचत रहन चौरे के पूड़ी बनाई, वो कटहरे के सब्जी बनाई। ले आओ, भुलायो ना। जाओ भौजी, कटहर खरीदे का जरूरत है? अरे, वह लाला के बगियवा में लदौ बद्द फरा है। रात होबे करी, अब देखो धावा बोल दिया जात है। हे नाही भैया, रहे दे, तूरे उरे न जाओ दादा, बरसात के सीजन है, अन्हेरी रात है, कीड़ा मकोड़ा के डर है, पेड़ पौधा चढ़े लायक नाही है, कहूँ फिसल के गिरो, हाथ गोड़ टूट जाए तो ठीक नाही है, जानियो। हाँ, दुइ तीन मनई के बनावे के बाटे संती, चला जइहें खरीद लइहें। अब यहाँ जब चार ठई बहिन बिटिया अइहें ही, तो परिवार ढेर होइहें, तब वह पंचमी उंचमी में चला जाए, तूर लायो, पाको तूर लायो, कच्चो तूर लायो। नाही भौजी, तू नाही जानियो, कहतियो तो जाइत बरमाइन में एकर तूर लाइत। बरमाइन आवत ही, बहुत गरियावत ही कटहरे खरती, तो कहतियो तो जाइत चार ठई तूरित। अरे सुखे काका, हमहू चलबे यार, इहे कुल होई, कुछ कांड हुआ करे तबे हमार जीव लागी, नहीं तो हमार जीव न लगी। सही कहे कलुआ, चलते पेड़वा पर यहाँ चढ़ जाए और तूर तूर गिराए, नीचे हमहू रहब, सुखे रहब, बीन लीन जाई। अच्छा, मने यतना बौरहा हम बाटी को, हम डारी चढ़ा रही ऊपर और केहू आवा बा तो से नीचे ते भाग गइयो और पकड़ के बान्हा पीटा हम जाई। जाओ कल्लू, तोका केहू पकड़ पाई? अन्हेरो में ते अलाने नहीं होते कहाँ है, कुल अन्हियारे देखाए परी, तोका केहू पकड़ पाई? बप्पा, इहे तहार आदत ठीक नहीं लागत है जानो, हरदम में करिया, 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 हमार तो नाव करिया निकालिया हो। अरे भैया, ये है ना, ये उज्जर उज्जर मन से भरा जात है, भरा ना जाते तब काहे एहलंग वहलंग, वहलंग वहलंग काहे अपन कूदते, भरा जात है तब तो। ये नहीं कहूँ लइके गौरा चौकी जइहें, कहूँ अन्ने लइके खोड़ारे जइहें, कहूँ अन्ने लइके चौराहे जइहें, कहूँ उनके साग सब्जी लइहें, कहूँ उनके खाद पिसान लइहें, भरा जात है तब तो। बात चाहे जौन होई, तू घुमाए फिराए के हमरे पाई जाबू, वही जगह तू आई जाबू, बस जहाँ चली रही हो, और तुम्हें कुछ नाई सूझी, ना कुछ समझ में आई, ना तोहरे कोनो बतकही है। अच्छा चलो, जवन तुसे कही जात है, ओका नहीं करबो, बिना मतलब के बात करबो। को बप्पा, तू तो जात रहो समोसा वमोसा खाए, तोसे तो बतकहियन पूरा समय बिताई देबो। हम सोवत रहन, उठ के बैठन कि चली हमहू खाए पी आई। भैया कल्लू, रामो राम बताई, जो मुसरी जेबी में गिरी तो मरी जाई, कुछ है नाई। और दुकानी पे जाब नाई, पहलवे से बाकी है, 2 महीना से ओका डफराई थे कि अच्छा यह महीना दे देब, वह महीना दे देब। अब हमें लागत है देई नाई, मांग ली अंते से और पैसा वैसा। जाओ बप्पा, मने चौराहा पे एक्के दुकान है का? अरे ना शिव कुमार हियाँ सही तो यादव जी हियाँ, नाई लंगड़ हियाँ, नाई तो भरोसे हियाँ, कहो हियाँ अपन चलायो। ओकरे बाद ही यहाँ धान गेहूं तैयार होबे करी, अपन जुगाड़ सुगाड़ लगावा जाई। करे कलुआ, ये कुल त सिखावत है एन्ने, ये कुल बतावत है। अरे जब ये कुछ करे ऐसन काम तो आई के हमें बतावा करते हैं। नाई जानी भौजी, बतिया ई नाई है, बतिया ई है कि चौराहवा पर कुल दुकानी पर दू दू एक एक महीना पुरियाए चुका है, जाने सब पैसा मांगत है। अच्छा, तब्बे तब हम कही कि आजकल ये चौराहा छोड़ के नया नगर काहे जात बाटे, वहाँ जात है चाय पकौड़ी चापे। हाँ भौजी, दुकानी के कमी थोड़ी ना है। अब जब नयो नगर पुरियाई जाई तब घारी घाट पकड़ लिया है। अबहीं तो पूरा क्षेत्रवा बकिए है। ऐसा है सुखवा ना, तै तो सारे चुपाई मारे रह कर, ठीक है? जितना हम खाए ना तो आधा तहीं खाए है, कौनो हम अकेले नाई खाए ना है। निरहू भैया, कौनो एहसान नाई करत हो हमें खवाए के, जानिब कि नाई? अगर हम तोहरे सथवा आधा खाई थे ना, तो जौन लम्बा लम्बा फेंकत हो, ओका हम समेटित नाई है बैठ के हियाँ। अरे सुखे काका, तू दकाई का बीच में टपक जात बाटे। ओका कुल छोड़ो, जौन बीत गए, तौन बीत जाए दियो। आज के बताओ, आज के कि आज कहाँ खाए पिए के जुगाड़ लागी? अब आज का हो? आज तो गउँवे में यहाँ देखत हो, कथा उथा हुअत रहा, चलो वहीं खावा जाए और का हो। 15 मनई का ऐसा आया है, जाने कि नहीं, एक्कै मनई का ऐसा है। एक मनई चाहे जो चला जाओ, खाए आयो। हाँ, तो ठीक है, एक मनई खाए तो एक मनई जाई एक दाईं खाए, एक जने खाए के आई जावा जाई, तब दूसर जने जइहैं खाए, हमें कौन जरूरी है 15 जने इकट्ठे जावा जाए? बहुत सही बप्पा, बहुत सही। जुगाड़ तो तू लगाए लिहो, आज तक जुगाड़वा तो तू लगायो है। अच्छा सुनो, ठीक बात तो नाई है, लेकिन अब जाता है तो जाओ खाए आओ सब है। और झिंकू बप्पा देखे रायता वायता बढ़िया खीर उर बना होई तो हमहू खातिर ले आयो। आय, आय, बड़की अम्मा, मने अब नेउतवा सबके होइगे, सबके ऐसिया होइगे, ये होए खाए के नाव पहिया ना, खाओ कहीं। बक, धैया पूत नहीं के। अब जब जाता है तो हमहू खातिर ले आई, खोरा खातिर का हो जाई बनावे।